जयराम, अवधी प्रादेशिक समाचार में हम संक्षेप बरनवाल आप सबके करत हई स्वागत। आज के अवधी प्रादेशिक समाचार कुछ यह प्रकार से बा। बाराबंकी में सड़क हादसा में पाँच जने के मौत, पाँच घायल, हरदोई शादी समारोह में शामिल होए आए रहन। कन्नौज में शादी समारोह से किडनैप कई के 7 साल के बच्ची के साथ रेप कई के ओकर हत्या कई उठी। 3 दिन बाद खेत में बिना कपड़ा के मिला शव। मेरठ सपा पार्षद के कारखाना में टूटी लिफ्ट, ओवरवेट के कारण गिरी टेम्पररी लिफ्ट, बच्चा सहित पाँच जने घायल। आजमगढ़ में निर्दल नगर पालिका प्रत्याशी कहेन, ट्रिपल इंजन के बात करे वालन के विधानसभा चुनाव में जनता सिखाए सबक, सुलभ शौचालय बहुत बड़ी समस्या। मेरठ में आज चुनाव प्रचार करिहें संजय सिंह, आम आदमी पार्टी प्रत्याशी ऋचा सिंह बिना मंगिहें वोट। आजमगढ़ में कांग्रेस नगर पालिका प्रत्याशी कहेन, जनता के बीच कचहरी लगाए के होई समस्या के समाधान, नगर की समस्याओं से बहुत अच्छी तरह ही वाकिफ। मुरादाबाद में भीषण सड़क हादसा, 10 जने के मौत, डीसीएम पिकअप के सामने से मारिस टक्कर, बुआ के बिटिया के शादी में जात रहा पूरा पूरा परिवार। ग्रेटर नोएडा में स्कॉर्पियो में पकड़ी गई अवैध शराब, निकाय चुनाव में इस्तेमाल बिना जात रही 50 पेटी शराब, दुई तस्कर गिरफ्तार। बांदा में निकाय चुनाव के लेके कई गई फ्लैग मार्च, सीओ के नेतृत्व में भ्रमण कई के मतदातन के निर्भीक होइके मतदान करे के अपील कई। मेरठ में भारतीय जनता युवा मोर्चा निकालिस बाइक रैली, मेरठ में शहर भर में घूम के युवा लोगन से मांग गए वोट। नवाजुद्दीन सिद्दीकी की पत्नी केस वापस लिहिन, आलिया इंस्टाग्राम पे चिट्ठी पोस्ट करके माफी मांगिन, कहिन अच्छा पति पत्नी न बन पावे, अच्छा माता पिता कैसे बनब। विधायक इरफान के पत्नी पहली बार मांगत अहाँ वोट। कानपुर देहात में विधायक इरफान के पत्नी कहिन, हम पति की जिम्मेदारी निभावत हई, सपा के मजबूत करे के बा। हापुड़ में देवेंद्र हत्याकांड के खुलासा, शराब पिलावे के बहाने जंगल में लई जाए के रुपया न दे पे मार डाले रहन। उत्तर प्रदेश में भय मुख्यमंत्री आरोग्य मेला का आयोजन, 1,34,000 मरीजन के मिला इलाज, 7,360 आयुष्मान कार्ड बने। लखनऊ से बड़ी खबर। देवरिया में दो लड़कन के माई के भय प्रेम, पति परदेश में रहत रहा, करत रहा नौकरी, प्रेमी संग जाए के जिद पे घंटों भय पंचायत। हाथरस में ग्रामीणन द्वारा बिजली कर्मचारियन के पीटे के घटना सामने आए बा, घायल के अस्पताल में कराए गए भर्ती, बकाया वसूली करे गए रहन ग्रामीण। देवरिया अमृत भारत स्टेशन योजना के तहत चयनित 26.43 करोड़ के लागत से होई कायाकल्प, अत्याधुनिक सुविधाओं से होई जाए देवरिया station lace. PFIS connection ATS से 70 संदिग्धन के उठाएस, लखनऊ से रिहाई मंच के अध्यक्ष, मेरठ से सपा नेता के पकड़ के 20 जिलन में छापेमारी। प्रेमी के घरे के बाहर धरना बैठी युवती, कहे शादी बिना मांगत रहा 3 लाख के मोटरसाइकिल, पुलिस खोलवाएस दरवाजा। बिजनौर में पीली डैम पे 3 दिवसीय वाटर स्पोर्ट्स प्रतियोगिता के भय शुभारंभ, मुरादाबाद के कमिश्नर दिखाएन हरी झंडी, पर्यटन के बढ़ावा दे के उद्देश्य से प्रतियोगिता का गया आयोजन। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से रहा। अपन अपनन के विशेष ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग होए तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय श्री राम।